हाँ, अरे डार्लिंग, ई का का लादि लाई है अपने मूड़े पे? उहे जवन जवन हम बताए रहे, उहे सब है। हमार गहना है, हमरे बिटिया का गहना है, हमरे बूढ़ा का गहना है, पूरे घर भरे का गहना हम लइके यही तिजोरी में चली आ है। बूढ़ा का हमरे और जौन जौन हार हबेले है, कंठी वंठी कि हम का बताई डार्लिंग, बहुत जेवर बा, बहुत जेवर। जान ला कि दुई पुस्त अपने सब बैठ के खाए के होए तो कम न होए। और जान, ई सूटकेसवा में का है? अरे डार्लिंग, यहाँ 1 करोड़ रुपया है, 1 करोड़ रुपया। चला, ई तो बहुत बढ़िया काम है। चला, अब एका धरा, चला देखी तो खोलि के। अरे नीरज, तुमका हमरे ऊपर विश्वास नाहीं ना का? आँय? हम तुमसे झूठ बोलब? अरे नहीं, नहीं डार्लिंग, अइसन बात नहीं ना झूठ के, मतलब कि देख लेई त अपने अँखिया से तो तंची यकीन होइ जात हमका। अरे ठाड़ होइके मुँह न देखो हमार, अब एका उतारा जल्दी से, हम थक जात हई, कब्बे से गरुआत हई। केतना गम्हीर बाटे ई तिजोरी, पुराने जमाना का है। अरे हाँ, हाँ डार्लिंग, हम भुलाई गए, लाओ उतारी। लावा डार्लिंग, चबिया लावा, तंची तिजोरिया खोली तो देखी तो केतना गहना आया है। अरे, ई तिजोरी वैसे ना खुले, और एकर चाबी अभी नाइन हमरे लगे। अरे, ई का कहा तू डार्लिंग, तिजोरिया तू लइके आउ तो चबिया कहाँ हेरवाई दिहो? अरे, एका तूरे का परे, तूरे का, एकर चबिया पता ना कहाँ हेराई गया, हमका मालूमे नहीं ना। अच्छा चला, कौनो बात ना ना, एका घरे चलब तो तूरी लेबै। का हथौड़ी से लागत है तूरे के परे। अरे बतावा, काहे हमका घरे लइके चलबा? कहत रहा कि बढ़िया अइसन जगह चल जाए जहाँ के हमरे सबका हेरी न पाए। मान ला थाना पुलिस हुए तो कम से कम पुलिस उलिस न पहुँचे अपने सबके लगे, तो घरे का करे लइके चलबा हमका अपने? अरे डार्लिंग, अब का बताई, अब जौन है इंतजाम तो करत रहन, मुला भाई इंतजाम नहीं होइ पावा। हम पासपोर्ट ताई अप्लाई कइ देन है, और पासपोर्ट वीजा बनि जाए तो वही लागे अपने सब विदेश भागे चले के होए। तब तक चला घर ही रहा जाए एक आध दुई महीना, जब तक नहीं बनता है। वही बतावा, अगर हमका घरे लइके गया अपने, और तहार अम्मा बाबू हमका अपने घरे में ना हलई रही है, तब का होए? अरे डार्लिंग, तू एका ताई ना परेशान हुआ, हमार अम्मा बाबू यस कब्बो ना करिहैं, अपने बेटवा के पसंद पर उनका पूरा यकीन बा। डार्लिंग, एक बात कही ना, चला अब सामान वामान उठाई ले और चला भाग चली जाए घरे। हाँ ना, तब साँझ होइ जाए और चोरी जोरी देख के कहूँ चोरा डकैत मिल जइहैं तब और लफड़ा होइ जाए, और ना मान ला पुलिस उलिस आइ जइहैं तो का कीने जाए। हाँ, हाँ, सही कहा था डार्लिंग तू। चला, चला उठा ले, चला जाए। हम तुम्हें चाहते हैं ऐसे, मरने वाला कोई हो, मरने वाला कोई जिंदगी चाहता है जैसे, हम तुम्हें चाहते हैं ऐसे। अच्छा डार्लिंग, अब हाली हाली चला घरे। उ तो हम जानत है कि तू हमका केतना चाहत है, बिना चाहत के हमका जौन बाटे अपने साथे लइ चलत है अपने घरे। अरे डार्लिंग, हम काव बताई तुमका, हम केतना चाहित है, केतना चाहित है, हम बताए नहीं सकित। बतावा भला, ई बेचारा हमसे केतना प्रेम करत है। एक जने हमरे निभौर काटू रहे, कब्बो ऐसे गाना नहीं गाए हमरे लिए। देखा डार्लिंग, हमार घर आई गवा। ये तुम्हारे घर है? हाँ डार्लिंग, ये हमार घर है। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, आरती वारती लइके आओ। आरती नहीं अब्बा, तुका चार चुल्ही का आग लइके आओ, निभौर काटू। मारा सात पुरसा तले हमरे सबका डुबाई दिहा तू। मुँह देखावे लायक छोड़ा तू हमका, और केका लइके आया है तू? हाँ, तू बिटिया पसंद करे गवा रहा है, आय? बिटिया से बियाह करे के रहा तू का, तो तू महतरिया के साथे रंगरलिया मनावे लाग्या। ओ छिन्ना गाड़ू नहीं के, तहार अखिया फूट के बहि गई कि नाय? आय? ओकर आधी उम्र बीत गए बाटे, और तू चला है इश्कबाजी करे ओसे। अरे अम्मा, ई का कहती है? हम इतने उम्मीद से लइके आवा रहेन अपने घरे, हमका इनसे केतना प्रेम होइ गवा है अम्मा। ये तो अपने बिटिया से ज्यादा सुंदरी हैं, बिटिया तनका कत्थो लायक नहीं ना। तहार प्रेम तो लगाइ दिया चूल्हा में, भकर भकर बरि जाए दहिजरू के पूत नहीं के। आवा ले, अधेड़ मेहरारू से इनका प्रेम होइ गवा। अनजिहान बिटिया छोड़ के बूढ़ा पे लोभाई गए ये। ये दिन देखा ताई तू का हम बड़ा किहन से पाली के, तू चला हमार नाक कटाए ला। अरे बाबू, तू तो कुछ बोला, माई इतना बोल डारती हैं। का हम बोली सारे, हमका कहूँ बोले लायक छोड़े भया कि हम बोलबे करी? न हम गाँव देश में मूड़ी उठाए के जी सकी, न भाई पटीदार में, न बिरादरी में कहूँ हम बोले लायक हई। का बोली हम? कौन कर्म किहा है? आय? आज के बाद हमरे दुआरे देखाए न पड़ा दोनों जने, बताई देत हई। जा भैया, ई का कई डार्या तू? अरे तहार सुन्नर बियाह तय होत रहा है, तू का सुन्नर दुलहिन मिलते तो तू महतारी के साथे फरार होइ गया। देखा काका, तहार बेटवा दूसरे के मेहरारू के भगा के लइके आए बा। अगर तू एका घर मा राख्या और एकर साथ दिया, तो तोहरे घर भे तो जेल जाबे करबा, और साथ मा तहार यह गाँव से नाव निशान मिट जाए, बताई देत हई हम। तोहरे सबके भलमनसी यही इतने में बा कि अपने बेटवा का गाँव से बहिरे ढकेला, और इनका गाँव में तो घुसे न दियब हम। अरे पूरे गाँव का नाव डुबाई दिहे ये। और कितनी भारी बेइज्जती कराइस ई लड़किया। जा भैया, तोहका ऐसा नाहीं जानत रहन हमरे सबही, तू तो गजब कांड कई डार्या। अब तू हो, तोहरे दीदा क पानी गिर गा बाटे, लाज हया बा कुछ तोहरे कि नाहीं? अरे काकी, लाज हया कहत हऊ, लाज हया होत तो अपने दमाद के साथे भाग के होती है। जवान जवान गेदहरा छोड़ के मनसेधु के बारे में न सोची, लड़कन के बारे में न सोची, अपन घर परिवार के बारे में न सोची। तनई गब्बर दीदा मेहरारू दमाद के साथे भागी गई, बतावा। जहीं सुने तहीं इनके सबके इज्जत उतारी लिए। देखा मुखिया जी, अब तोहरे सबका जवन उचित लागे तवन करा एकरे साथे। ना ई हमार बेटवा हुए और ना हम एके बाप होई, हमरे सबसे एके कौनो वास्ता नाई ना। हम तो कहत ही हमरे मरे जिए ही ना आए। हमरे खेते मा, बारी मा, रुपया मा, पैसा मा, जमीन जायदाद मा एका कहूँ कौनो हिस्सा नाई ना। हम एका बेदखल कइ देब अपने जायदाद से, बेदखल। ठीक है काका, बहुत अच्छा फैसला करे है। और तोहरे सब जौने गोड़े आए है वही गोड़े लौट के चला जा, जहाँ मन कहे तहाँ जा। मुला यह गाँव में दोबारा गोड़ न रखत जाए, ना तो उसका गोड़ काट लियो। मनई के बेटवा होत है, मनई का खुशी होत है, बेटवा के नाव पे कलंक भय बाई ससुर। हमारी तो सास तो पुरुषक तरे हमरे सबका गाड़ दिहिस गाड़, कहूँ बोला लायक ना है हमरे सबही। काव कही तू का हरजाई? जौने घरे तहार बिटिया दुलहिन बन के, पतोह बन के हमार आवे वाली रही, वही घरे तू दुलहिन बन के आई गऊ। तना तू बही गऊ। आधी उमर बीत के तोरे जवानी चरचरान बा। मारे हमरे जवान बेटवा के जिंदगी नाश कई दिहू, बर्बाद कई दिहू। अब के बियाह करे हमरे बेटवा से? ए अम्मा, ओका कुछु न बोल, हम प्रेम करे हई हम ओसे। तू तो बोले ना छिनगारू, हम तहार माई हो ना तू हमार बेटवा। आज के बाद हमार तहार रिश्ता खत्म। जौने गोड़े आए उहे लात लगाई जा हमरे दुआरे से। मैं जान लेन कि हमारे एक बेटवा मर गए, हमरे एक बेटवा पतोह हैं। काका, हम तो कहत हई कि यही लागे पुलिस बलाई के और इन्हने दूनों का डराए द जेल में, आजीवन इनके सबके जमानत न हुए दियब हम। ओ हेलो, क्या आप ही जगदम्बा प्रसाद हैं? हाँ साहब, जगदम्बा प्रसाद तो हमरे नाव है। बोलो, का सेवा करी? हम आपसे सेवा कराने नहीं आए हैं, आप सबको हमारे साथ चलना होगा पुलिस थाने में। थाने में? लेकिन काहे साहब, कौन गलती होइगी हमसे? तो आप थाने चलेंगे तभी पता लगेगा। अरे इंस्पेक्टर साहब, हमरे सबही तो कौनो गलती नहीं किए है अपने जान में। गलती आप नहीं, आपके बेटे ने की है, दूसरे के घर की इज्जत को भगा कर। और आप सब अपने बेटे का साथ दिए हैं, इसी के जुर्म में आप सबको जेल चलना होगा। एकरे ससुर के चक्कर में जवन नाय तवन तवन होई जात बा। आज तक हमरे दुआरे कहियो पुलिस नाय आए रही, एकरी जाती आज देखा दुआरे तक पुलिस आई है। अरे इंस्पेक्टर साहब, हम आप सबसे काव बताई, हमार कौनो गलती नहीं है, हमार कौनो हाथ नाय ना, हम तो एका अपने जायदाद से बेदखल कई देहन। आज से रिश्ते खत्म होई गवा हमार बाप बेटवा के। ना ई हमार बेटवा है, ना हम एके बाप होई। हाँ इंस्पेक्टर साहब, हमरे गांव के काका हुए, हमरे काका के कौनो हाथ नहीं ने हमा। जवन करनी धरनी है, सब यही लड़का करनी धरनी है। इन्हीं दोनों देख लई जा थाने में, और जौन मन कहे तौन करा इनके साथ ही। इनके सबके जिम्मेदार क्यों ना है ना? अब हमको खबर मिली है, हमारे यहाँ जो है वो एफआईआर दर्ज हुआ है। इस औरत के पति ने एफआईआर कराई है कि उसका 1 करोड़ का कैश और 2 करोड़ के गहने लेकर ये औरत आपके लड़के के साथ फरार हो गई है और हम ढूंढते ढूंढते यहाँ तक पहुँचे हैं बड़ी मुश्किलों से। अरे साहब, उहे तोहरे सामने खड़ा है दोनों, और दोनों का लइके जा साहब, जौन धन दौलत रुपया पैसा लइके आए हुए, इनके सब का लइके जा। हमरे सबका रुपया पैसा के जरूरत ना है ना साहब, ये सब तो मारे हमार नाक कटाई रहे, हमरे गाँव के बदनाम कई रहे चारों ओर। हाँ इंस्पेक्टर साहब, लई जाए का ससुर का और मार के हाथ गोड़ तोड़ दा। वो तो अब थाने चलकर ही पता लगेगा इन लोगों का क्या होगा क्या नहीं। अरे डार्लिंग, चला यहाँ से भाग ले जल्दी से, भाग ले ना, पुलिस पकड़ लेइहैं अपने सबका। कहाँ, कहाँ, कहाँ भाग रही हैं मैडम? कानून के हाथ बहुत लंबे होते हैं, कानून से भाग कर जा पाएंगी आप? अब तो आपको अपने किए की सजा भुगतनी ही पड़ेगी। लेकिन इंस्पेक्टर साहब, हमरे सब तो कौनो गलती नहीं किहन। का प्रेम करब कौनो गलत बात है? कौनो पाप है? कौनो चोरी है? प्रेम करना कोई गलत बात नहीं है, लेकिन जिसकी लड़की से आपकी शादी होने वाली थी, उसकी माँ को भगाकर आपने पाप भी किया है, जुर्म भी किया है, और उसको प्रेम का नाम नहीं दे सकते हैं। यह मन कहा तो मार के सारे कब्बे हाथ गोड़ यही लागे हम तूर देई। देखिए, हम आपकी पत्नी को और उसके बॉयफ्रेंड को, दोनों को ढूंढ कर लाए हैं। अब आपको जो करना है कीजिए, अगर आपको इन लोगों को जेल में डलाना है तो आपको हमारे साथ थाने चलना होगा और इन लोगों पे मुकदमा चलेगा, जिसकी तारीख आएगी और आपको भी आना होगा, फिर इन लोगों को सजा होगा। इन दोनों को मैं ढूंढ कर लाया हूँ, अब आप लोगों का जो फैसला हो हमको बता दीजिए। आई गऊ, आई गऊ फलाने का माई हमार नाक कटाई के, आय? पूछ लिहू, जरियाई लिहू। ये करे बिना पगलान रहू तू। अरे कौने चीज का कमी हमार बेटवा तुमका कई दिहे रहा, आय? अरे अम्मा, इनका कुल मिला जात रहा ना, खाए का मेर मेर के, पहिने का, ओढ़े का, गहना गुड़िया, धोती साड़ी, जवन जवन कहत रही तवन तवन तुरंते लाई के धरत रही देवर बबुआ। वही का फल, वही का फल ये सबका दिही है। अब अपने लड़कन बच्चन के मुँह नाई देखी है, अपने मनसेधू के मुँह नाई देखी है। बेचारा दिनों रात इनके पीछे खटत रहा था, खट खट लाए लाए धरा था घर मा, जौने हमरे मेहरारू लड़कन के कौनो कमी न होए पावे। इनका ही देखा भैया, कहाँ इनका अपने बिटिया के साजे के रहा है, दुलहिन बनाए के विदा करे के रहा है, कहाँ अपने दुलहिन बन के चली गई है। का मिला है कुल कई के? आ? निमोसी कराऊ और कुछ ना है। हम थोड़ी भय रही तुमका हमरे घरे। अरे कुछ थोड़ा होत है, कुछ कमो ढेर होत है, तबो मनई कुल सही लइके अपने घरे परा रहत है। तुमका तो कौनो कमी ना होए पावत रही हमरे घरे। अपने मन के राज रजत रहू तू, मोहन भोग चुनत रहू, मोहन भोग। को मम्मी, तुमका ई कुल केस कौन फायदा भय? काहे की हुआ मम्मी, अब काहे हमार मूड़ काटी हुए तू? ना दादी काल से एको कवर खाए हैं, ना पापा एको कवर खाए हैं, ना बड़की अम्मा लोग एको कवर। क्या घर में काली से चूल्हा ही नाहीं जरा बा अपने। इतना बड़ा कदम उठावे से पहले मम्मी तू एक बार हमरे सबके बारे में नाहीं सोच पाऊ है। तुका पापा के साथे कौन तकलीफ रहा मम्मी? हम तो कब्बो ना देखे कि पापा तुका कब्बो कुछ डांटे हुए कि कब्बो मारे हुए, कब्बो कुछ कहे हुए। काहे की हुआ मम्मी, काहे हमार मूड़ काटी हुआ मम्मी? पूरा नात बात गाँव देश सब जान गए मम्मी कि हमार मम्मी भाग गई दमादे के साथे। और इनका देखा हरामखोर के, कैसन चश्मा लगाए खड़ा है छतियान। हाँ, ये घरे दामाद बन के आवे वाला रहे हैं। भाई देखो, हमारे पास इतना टाइम नहीं है फोकट का आप लोगों के पीछे बर्बाद करने के लिए, तो आप लोग बता दीजिए कि आप लोग क्या करना चाहते हैं, नहीं तो मैं जाऊं। अगर आप लोगों का मन करे तो बातचीत करके आपस में ही काम सलटवा लीजिए, हाँ, सुलह सपाट कर लीजिए, बात यहीं ख़त्म हो जाएगी। अगर कोर्ट कचहरी करना चाहते हैं तो बहुत लंबा चलेगा। हे रिंकी, हमका माफ कइ देउ, हम बहुत भारी गलती कइ देहेन। हम सोच समझ नहीं पाएन कुछ। हम शादी करब तो तुहिन से करब रिंकी। सुना जी, अब हमका तुमसे सदिया नहीं करे का है। हम पूरी जिंदगी कुंवारी रहब, मुला तुमसे शादी न करब। पापा कह दो ये आदमी से कि हमरे आँखी सामने से हट जाए, हमसे बात करे के कोशिश न करे। ससुर जी, आप ही रिंकी से कह दें कि रिंकी हमरे साथे शादी करे के ताई हाँ कह दें। हम मानत है कि हम बहुत बड़ी गलती किहेन, लेकिन अब हम रिंकी के साथे बियाह करे के तैयार है। ससुरऊ नहीं के, तोहरे शर्म नहीं आवत है? एक तो हमार मेहरारू भगा के ले गया, अब कहा क्या हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद करैया है? भाग जाए हमरे दुआर से, ना ये चप्पलवा निकाल के, बस चप्पल चप्पल तुहका पीटे बताए दें, तुम्हारी इज्जत बनाए देब हम। साले निर्लज्ज कहूँ के, तुहका तो हम आपन दामाद बनावे वाला रहन है, लेकिन तुहका तो हम अब आपन हरवाहो न बनाउब हम। तो कहा थी देवर बबुआ, ये सुना मनी है, वो लठिया लेके आओ, दलनिया में ठड़ियाए है, और वही लठिया के लठियावा इनका। आप हारी कलखा चोपड़ दे सबके मुँहे में, अब यहाँ है हमरे बिटिया से बियाह करे। इतना करम कांड कई डारे, अब वही कहा था कि बिटिया से बियाह करी है। कौन मुँह लेके आया हमरे दुआरे? ना अपने बिटिया से तहार बियाह होए देबे, और ना तुमका और केहू से बियाह करे देबे। तुमका हम लड़किन के जिंदगी बर्बाद करे ना देबे, एक बात जान लिहो तू, तुमका हम जेल भेजवाई के रहब। हे सासू अम्मा, कुछ बोलो ना रिंकी के पापा का कि हमरे सबका माफ कर दे। हमसे बहुत बड़ी गलती होई गई, हम जानते हैं, लेकिन अब माफी मांगत है अपने गलती के। फलाने के माई, छोट मोट गलती के हो तो हम खुदे तुमका माफ कर दे, लेकिन तुमका मालूम बा, अंदाजा बा कुछ, कितना भारी कांड कई डारे हो तू? एका गलती कहा थे, एका पाप कहा थे, पाप। कहाँ तू मुँह देखाउबू अब? तुमका चुल्लू भरे पानी में डूब के मर जाए के चाहिए। ए अम्मा, तू मरे कहा था? ऐसा से मेहरारू तो पंचायत काटा थी। हाँ, बैठ के देखा, चकल्लस करा थी। वही हाल बा सात मूस खाए के बिलार भई भक्तिन। सात मूस खाए नहीं है, तब ओकरे बाद भक्तिन बन के बैठ गई है, दूसरे का ज्ञान बांटी है। अरे जीजी, पूरे देश में फैल गई बात, पूरे देश में। एक गांव के बात हुए तो एक गांव के। ले जाओ इंस्पेक्टर साहब, इनके सबके साथे जौन करे के होए तौन करा। अब हम आवत हई थोड़ी देर में। मैडम, उस लेडीज को ले चलो, हथकड़ी लगा दो इन दोनों को, तो लेकर चलो थाने। ए रिंकी के पापा, हम आपसे माफी मांगत हई, हमका माफ कर दा, आज के बाद ऐस गलती कब्बो न करब। तुमका दूसर मौका न देब कि तू दोबारा ऐस गलती करा। माफ करे तो बतिया अलग है, कोनो छोट मोट गलती हो तो हम माफ कर देइत। बतावा, पूरे भाई पटीदार मा, गाँव मा, देश मा, बिरादरी मा हमार नाक कट गए। कौनी मेर से तुमका माफ कर देई हम? कौने विधा पे? इज्जत चली गए, हमारी इज्जत वापस लाई देबू? ले जाए हमारी इज्जत वापस, तब तो माफ कर देई तुमका हम। ए रिंकी के पापा, हम तोहार डार्लिंग होई, तू हमसे कितना प्रेम करत ह, कौनो चीज कही तो तुरंत लाके हाजिर करत ह। तू हमका ऐसे पुलिस के हवाले ना कई दे। करत रहेन तुहसे, दिलो जान से प्रेम करत रहेन, लेकिन अब सारा प्रेम खतम होइ गए। अब तोहरे प्रति हमरे दिल मा नफरत के सिवा और कुछ नाहीं ना। तोहरी अस मेहरारू हमरे प्रेम के नाहीं, हमरे नफरतो के काबिल ना है। अब हम पूरी जिंदगी बिना मेहरारू के रहब, लेकिन तोहरी कस मेहरारू के हम ना रखब। अब लड़के सगियान होइ गए हैं, माई हैं देखे ताके ताई, दो दो ठी भौजाई हैं, वह सब आपन देख ताके लेइहैं। तहार जरूरत नाहीं हमरे घर मा, तो हम आपन दुआरी ना डाँके दियब। इंस्पेक्टर साहब, जौन हमरे घर का गहना गुरिया रुपया पैसा लेके गए रही, तौन मिला है कि नहीं? अरे हाँ, हाँ, अम्मा, सब मिल गवा है। देखो, ये तहार तिजोरी रखी है और वह पीछे सूटकेस रखा है। सब तहार रुपया पैसा, गहना गुरिया, जौन कुछ रहा, आपन देख ताक लो भाई, सब मिल गवा। मैं सभी सब लेके आ है। ठीक है इंस्पेक्टर साहब, हमार सब सामान यहाँ कइ दे और इनके सबका जहाँ मन कहे तहाँ लेके जा। इनसे हमार कौनो वास्ता नहीं है अब। बहुत बहुत धन्यवाद इंस्पेक्टर साहब, हमार सामान लावे की ताई। अरे अम्मा, ई तो हमार फर्ज रहा, आपन फर्ज अदा किहन हम, यही के तो ड्यूटी करत है। चलो, हमार सामान मिल गया, अब जा, जा तोहरे सब जहाँ मन कहे तहाँ। अरे ससुर जी, अब कहाँ लइके जाई हम? हम अपने घरे गा रहेन है, लेकिन हमार अम्मा बाबू, हमरे गाँव के सब मनई, प्रधान, हमरे सबका केहू गाँव मा घुसही नाई देहे। कहे आज के बाद हमरे गाँव मा देखाए न पड़े तोरे सबही। हमार खुदे कौनो ठर ठेला नहीं ना, अब हम कहाँ जाबे इनका लइके? चलो, अब तुम दोनों का जो है घर जो है वही जेल में है। चलो, वहीं पर रहो दोनों जन। ए सासू अम्मा, हमका पुलिस के हवाले ना करा सासू अम्मा, हम आप सबका छोड़ के कहूँ ना जाब सासू अम्मा, हमसे बहुत बड़ी भूल होई गई। हमार गोड़ छोड़ चंडालिन कहूँ का, छोड़ हमार गोड़। ए देवर बबुआ। का है भौजी? तो कहा था कि छोटकी इतना माफी आफी मांगत है, गोड़े ओड़े गिरत है, तो माफ कइ दो, आपन दोनों प्राणी आपन रहत जाओ, जौन गलती भवा तौन भवे की। लाओ तोहरे संगे साथ न देबा तो कहाँ जाए? के साथ धारी होए? तुहू का जब का बात करत भौजी, मने कि दूसरे मनसेधू के साथे रहि के आए बा, और एका हम अपने घरे में हलाई दिया बे, एका हम फिर से अपने मेहरारू दर्जा दे पाउब? ई सब हमसे ना होए भौजाई अब। ए उठ, हमरे माई गोड़ छोड़, और जाओ जहाँ तोर मन खाए, जाओ। हट हरामजादी। अरे राम रे राम, अब हमार गुजर बसर कैसे होए? अब हम केकरे घरे जाई? अब हम का का जाई? ए मम्मी, मम्मी हो रोवा ना। मम्मी तू हमरे सबके लगे रहा मम्मी, हमरे सब बिना तोरे ना रह पाउब मम्मी। पापा खाना नहीं खाए हैं 3 दिन से, दादी नहीं खाए हैं, घर में केउ नहीं खात पियत है मम्मी। अरे हमार बिटिया, अरे हमार रनिया, हम कौन मुँह लइके तुमसे माफी मांगी? हमसे बहुत बड़ी गलती होई गई हमार रानी, हमका माफ कइ दे। सबके गोड़े गिरत हई, सबसे हाथ जोड़त हई, हमका सब माफ कइ दे जाओ। हम बहुत पछतात हई अपने किए पे, हम बहुत शर्मिंदा हई। हे मम्मी, हमसे नाहीं मम्मी, दादी से और पापा से माफी मांगो मम्मी। अगर दादी चाहिए और पापा चाहिए तब तुम ये घर में रह सकत हो, और तुम चली जाइए तो हमरे सबके का होए मम्मी? अब तो जौन होए के रहा होए, होए गे मम्मी। अरे हमारे रनिया, तू कितनी समझदारी हो, हमरे बुद्धि पर पर्दा पड़ गया बिटिया। तू परेशान ना हो बिटिया, तुका रोवे के कौनो जरूरत नहीं है, तोहार मम्मी आई गई है। हम अपने बिटिया का राजकुमारी की नाई सजाउब, हम अपने बिटिया का डोली में बैठाई के फिर से विदा करब। अब हियाँ ज्यादा नकल करे का जरूरत नहीं ना, हम अपने बेटवा करब दूसर बियाह, अब आई दूसर मेहरारू, और तुम जाओ हमरे घर से, तुम्हार हमरे घर में कौनो ठिकान नहीं ना। वो खुदे अपने गोड़े कुल्हाड़ी मारी है। ए सासू अम्मा, माफ कइ दा हमका, का तो तोरे सबके हम गोड़ धोए धोए पी ले। अरे बेटउआ, का सोचत है, माफ करबे? अरे अम्मा, कैसे बात करत हो, कैसे का माफ कइ देई? तो ठीक है फिर। एका नकटिन हरामखोर का ले जाए के जेल में फेंक के आवा, जहाँ एका असली जगह हुए। अरे हम का सुनत हई दुलहिन? का देखा, इन्हीं की कमी रही, इन्हीं आए के पहुँच गई। अरे अम्मा, अब कुछ सुना सुनावे जरूरत नहीं ना। और हमरे घरे वैसे रायता फैलाया है, और तुमका और फैलावे की जरूरत नहीं है। का बहिनी, भलाई के तो जमाने नहीं ना, केहू घरे कुछ पूछबो गुनाह बा। पूरी दुनिया में गन्हाई गया है और इनके सबही छुपावत घूमत है घर भर। तो भाग गए दूसरे के साथ है। ऐसो भला कौनो दुनिया में होत है, दामाद के साथे कौनो सास भागत ही। ए हमार बिटिया, हम का करी? अब हम जात ही जान माउर खाए के मर जाबे। अब हम ना जियब यही दुनिया में। अब तोहार पापा और दादी हमका माफ न करिहैं। अब हमरे जिए कौनो फायदा ना, ना हमका मरिन जाए पड़े। हे भैया, अब गुस्सा थूकि दा, अब माफ कइ दा लड़िकन के, तोहरे महतारी है। का करबा, अब जाए के कहूँ जहर माहुर खाए ले, मर मुर जाए भैया, तब पूरी जिंदगी पछताए के होइ जाए। हाँ, सही कहत हऊ माई, गलती तो बहुत भारी किहे बा, इच्छा नाहीं कहत बा, लेकिन अब का करी, माफ तो करहिन के परे जब तू कहत हऊ इतना तो। चलो रिंकी के माई, तुमका हम माफ कइ देहेन, जाओ, जौन किहू तौन बहुत अच्छा किहू। बोला अब आइंदा ऐसा गलती कब्बो जिंदगी में न सोचबो न किहू, नहीं तो फिर जहर माहुर खाए के नौबते न आए, हम खुदे तुमका मार डारब।